हाँ, आप सब देखा था जैसे यहाँ भंडारा का आयोजन कीन गा है चैनवीर बाबा धाम पे, और सभी कांवरिया जौन कांवर लइके रहन तन मन से लगा है एकदम। और देख लें जैसे पूरा कार्यक्रम जोरों शोरों से चलता है। गौरव तिवारी मरचा खुनत हा, लम्बरदार कुर्सी लगाए के बैठा हा, और संचालक टिंकू तिवारी उर्फ सुशील एकदम कांवरिया के ड्रेस पहिने, यहाँ नहीं जनात हा असली कांवरिया है। और अध्यक्ष टिंकू तिवारी और नाउन हमारी लगी है लीपने में, हवन कुंड बन के तैयार है और हवन हो के तैयारी जोरों शोरों पर है। आलू उलू दिखा दे भैया, गोया कहा तहाँ भंडारा जितना कार्यक्रम है सब दिखावा वीडियो में। बल्लम चौके कॉमेडी में आप सब स्वागत है। अब बलम केसरुओ आ यहाँ, अशोक कहा तहाँ भैया, जल्दी जल्दी से का देखा भैया, वीडियो में जुड़ा सब केहू। कॉमेडी बल्लम चौके कॉमेडी। जय चैनवीर बाबा धाम पे आज भंडारा का आयोजन कीन गा है भैया, जहाँ तक आवाज पहुँचत हो सब केहू का आमंत्रित न्योता है। और चला भैया दिखाई हलवाई चंद्रिका प्रसाद पांडे उर्फ भिलाई का बनवत हा, आप सब कौन सी मिलाई आवा देखा जाए का बनवत हा। आओ भैया चंद्रिका, का हाल है? तो आज भंडारा में का व्यवस्था है भैया? आज भंडारा में पूरी, कचौड़ी, बूंदी, चटनी। हाँ। हाँ, तमाम किस्म के है। तो दारोमदार तोरन ऊपर है सारा ई भंडारा के? सब पूरा। चौकस बा एकदम ना? एकदम टनाटन। कितना आदमी लेके जुटा? अरे, 15-20 आदमी लेके जुटा है। आपके बगल सरदारो बैठा है ना वहाँ का? हाँ, ये मेल है। का हाल है भैया सरदार? हाँ? ठीक है। ठेकेदारी आपा का है मन? हाँ, हाँ। कब आया? अबहीं। अबहीं ना आया है? ठीक है, एका देखे रहा पूरी व्यवस्था फिर। अब आप देखें भैया, भोलेनाथ यहाँ विराजमान है। भोलेनाथ, इन्हीं की कृपा है भैया, जौन भंडारा आज होता है। भोलेनाथ, हर हर महादेव। भोलेनाथ की जय। चैनवीर बाबा की जय। चला आगे मिलाई भैया, हर कार्यकर्ता से मिलाओ। संचालक है भंडारक भैया सुशील तिवारी। एनहू से हम दुई बात बात करब। हाँ भैया, का हाल है? अब भैया एकदम बोल बम। तो भंडारक का व्यवस्था होत क्या है? पूरा एकदम। सब एकदम टाइट है मामला व्यवस्था। घूमते रहो, काम होता रहेगा, पूरा एकदम कंप्लीट। भोलेनाथ की कृपा बरसत क्या है? ठीक है भैया। अगारदाबाद। तो ये थे हमारे संचालक भंडारक सुशील तिवारी। उसके बाद हम मिलाते हैं अध्यक्ष टिंकू तिवारी से। आवा। तो भैया अजय तिवारी अध्यक्ष हैं ये भंडारा के। भैया, का व्यवस्था है भंडारा में? पूरी व्यवस्था है भैया, सभी शिव भक्तों से आग्रह है कि सब आके प्रसाद ग्रहण करें। हाँ। तो भंडारा में कोई अव्यवस्था ना आया है भैया, एकदम कोनो व्यवस्था, सब वीआईपी व्यवस्था है यहाँ पे। भोले बाबा की कृपा है, सब हमारे कांवड़िया जो है यहाँ पे सब तैनात हैं और अच्छे से काम हो रहा है। ठीक है भैया, भोलेनाथ कृपा बनी रहा है आप सबके ऊपर। ऐसे हर साल की तरह इस साल भंडारा सब कुशल बीते। और साथ में बैठा है कुल्लू पांडे, एनहू दुई बात पूछब। का हो पांडे, ट्रक से कब आया भैया? आए भैया, कल भंडारा रहा अपने गांव के, नरिया गांव, जय चैनवीर बाबा धाम के। हाँ। तो भैया ट्रक छोड़ के आवे के परा बाबा खिया हमका। लागत है सारी रात ओम नमः शिवाय जाप पूरी रात जाप भा है। हाँ। चारों कैती घूम घूम पूरा जाप करे ही। हाँ। कोनो बचा ना एको गली मोहल्ला। चारों तरफ घूम घूम जाप करे है, तो पूरा, बहुत बढ़िया पूरा। करे यहाँ। बाबा चैनवीर बाबा के धाम में आए ही तो कोनो चैनवीर बाबा के धाम में तो भाई। ठीक है भैया, ये रहन कुल्लू पांडे। अब हम आगे अपने कार्यकर्ता से मिलावत ही, लम्बरदार हमारे गांव का है, जने बगल के। 11 बाद में लगावा जाए, आवा। ठाकुर साहब हैं हमारे, नहू भंडारा में उपस्थित हैं। भैया लम्बरदार, का कहा चाहता है? भंडारा में अच्छा लगता है, ये अपना छोटा सा कंवरिया ग्रुप का है। हाँ भैया। और जितने भक्त हमारे हैं, सब जोश में एकदम अच्छे आते हैं। अच्छा। और लगता है कि हाँ, कोई कंवरिया ग्रुप है ये, छोटा सा। अच्छा, अच्छा भैया। जी। बहुत बहुत धन्यवाद भैया। अब आवे हियाँ आलू निकोली जात क्या है भैया, अशोक तिवारी यहाँ आलू निकोले में। एनहू दुई बात पूछब, आलू कैसे का निकोली जात क्या है, ये बताइए आपन। का भैया, का हाल है? सब कुशल मंगल है एकदम। तो आलू निकोल डावत है एकदम? बिल्कुल, बाबा के दरबार में कांवरिया संग का आज भव्य भंडारा। तो कितनी आलू है भैया, अबे कितना निकोला, कितनी बची है? 2.75 कुंटल आलू निकोल उठी है। 2.75 कुंटल आलू निकोल डाले है? हाँ, करीब ढाई बची। ढाई बची है? हाँ। तो ये गैंग तोहरे आलू निकोले वाली सब? पूरा ही ठेका है, पूरी ठेका है भगत के। अच्छा, हाँ, उनका ठेका है पूरी को, तो बताए रहे। ठीक है भैया, एनहू बात होइ गया है, आलू निकोलत हाँ, देख सकत हैं आप सब, सब कार्यकर्ता हमारे जुटे हैं। अरे, हमारा नंबर ले लिया। अब भैया हमारे गांव के ही हैं, इनका भी एक यूट्यूब चैनल है 1.5 लाख। इनको भी आप लोग ज्यादा से ज्यादा मात्रा में सब्सक्राइब करें, शेयर करें। ये भी यूट्यूब की दुनिया में घुस चुके हैं। अब आगे आइए, देखते हैं कौन और कहाँ जुटा है। राम जी तिवारी प्रसाद बनाने में जुटा है भैया, एनहू दुई बात होए। हाँ भैया, मणि जी, का हाल है? दुई बात नहीं, भंडारा कैसे का होता है, कुछ दुई बात यूं बहुत अच्छा होता है भैया, ऐसे भगवान कृपा बना रहे। आप सब उपस्थित हैं, ये बहुत है। ठीक है भैया, आगे देख सकत ही ना आप सब, भंडारा एकदम बढ़िया से आगे बढ़ता है। तो ठीक है भैया, बल्लम चौक के कॉमेडी में आप लोग बने रहिए। शाम तक आपके भंडारा का रूपरेखा दिखाई थे हम कैसे का हुआ है। तब तक आप लोग चैनल को अगर सब्सक्राइब ना करे हैं, ज्यादा से ज्यादा मात्रा में सब्सक्राइब करा, शेयर करा। इसी के साथ भैया, हर हर महादेव। हर हर महादेव। चैनवीर बाबा का आप सब देख सकत हिन धाम, बाबा का धाम एकदम दिव्य है। बोला चैनवीर बाबा।